तू ई बतावा हो, अपने भतार के संगे रहबू, देवर के संगे रहबू? ना हम इनके साथे रहब, ना हम इनके साथे रहब, हम पर अरे, तू पगला गई का एकदम, तू पगला गई? पगला ना है, भगाई। तो ओकर तो हम तो बाद में मुड़िया हम सही सही काट देबे हम। जब से तू सैया गइला हरियाणा, घोटले घोटात नइखे। का चुरकनी, राम राम। राम राम, राम राम भैया। केस का बिनता? का यार, ये बिनता ही, कैसे चला हो? अरे, एक आध साल हो गया, हम कहे चली घूमी आई, गाँव देश देखी आई। हाँ। गेहूँ सब कटी का? एकदम कट गई सबके। देखत ही एकदम साफ होइ गई बाटे पूरा गाँव। हाँ। बल्कि बिनता? हाँ यार, बिन ले। कैसे का ओढ़ा नहीं ओढ़े यार? घाम लागत, देखा था कपरवा पे आवत हाँ, बा। घाम बहुत तगड़ी, रात बेरी बहुत तगड़ी घाम लागत है। हाँ। लेकिन तबो सब देखता काटत है गाँव में। उहे तो। और बताओ हाल चाल? का बताई, ठीक है भैया। और हमरे घर का हाल चाल बा? अरे, अपने घरे क पूछा जिन। का बो? अरे, तोरे भाइयो जौन बा नाई? हाँ। तोरे मेहरारू लगा हरदम चफना रहत है। हमार छोटका भाई हुआ? और का राजू? हाँ। पूरा गाँव जानत है हम। अरे घर का है तो बैठा ना रहे, कहाँ जाए और? बैठा ना, जान ला चफना रहत है हरदम, तो जान ला हमरे भौजी के लगे हरदम रहत है। हाँ। हाँ। अच्छा। मतलब बैठा रहत हरदम? हाँ। न कामे में सारे ना जाए के। रुका, चलते अभी देखी तो हम का हाल चाल बा घरे। अल्लाह। चल तू बिन ला, पूरा बिना। जाते ही, हाँ? जा। कहो, तो आज बहुत नीक लागत है। अरे भौजी, तुहू तो निक लागत हो। अच्छा भौजी, सड़िया के भेजेस? अरे तू ना जानत हो के भेजेस? के भेजेस? उन्हीं भेजेन ही। के उन्हीं? अरे तहार भैया। अच्छा, तब ऐसे बताए दे करा। हाँ। अच्छा ना बा का? नाई, ठीक बा, उहे हम तब पूछबे करीन है। कौनो चीज कम रहा करे, भौजी बताए दे करा, हम लई आइ देब। ना भौजी? ठीक बात है। अब देवरू और बताओ। अरे भौजी, तू तो झकझोर के धई देत हू। अरे त का भा? का भा, हाँ? हाँ, और का? मैं कतौ लेके ना चलबे घुमावे, घुमावे? अरे भौजी, कहाँ लिया चली बतावा, हम देखे आई बहुत कुछ, ज्यादा कहीं जंगल है देखे आई, चला हम सब चली। है, जंगले में का करबा जाए के? कतौ लेके चला घुमावे होटले, होटले पे। अरे। जंगले में तो देख ओख ले तब। का देखिए, जंगले में होटल कहाँ उतना दूर के जाए, ई बगली जंगल बा, फिर हम काम हो जाए। अच्छा, मतलब घुमावे न लग जाबा, जंगले में लग जाबा। अरे भौजी, जौन कहबू तोरे खातिर जान हाजिर बस। तब देवरू बतावा का कइल जाए? का बताई तब, अब आए हम साँझी चलब। अब भाई केहू दिखात उखात ना, चला रोमांटिक कर ले। अब आए चल जाए आराम से ना। हाँ, मुँह रोमांटिक हो जाए तब चल जाए। चलो। कि सपना कैसे देख लेलू हमरा छोड़े। अरे यार, 165 कॉलोनी आई बा, तू सब कहता है कॉलोनी का ना पाया तू? अबे देख लेते हैं रजिस्टर में तोहरा नाम भराए रहे भैया। हाँ, कॉलोनी लैट्रिन दोनों राजू। हाँ, हाँ। हाँ, हाँ, अच्छा, वही काम चलत बा? चला यार, कौनो दिक्कत नहीं, हम तो चाहत ही हमरे प्रधानी में सब कुछ काम एकदम रेडी रहे, कहूँ से मतलब दिक्कत ना हो पावे गाँव में। हाँ, हाँ, हाँ। अरे गाँव गाँव में, गली गली में रास्ता बनवाओ, टेंशन नहीं ले। नलका उलका के फिकर जिन करे यार, नलका सलका सब गड़ा रहे। हाँ, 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 जौने अब की दाईं फेर हमइन जीती। हाँ, नहीं सही है, तोहार बात सही है। हाँ। प्रधान जी, प्रधान जी। हाँ भैया। अरे का धरा पहले। रुका भैया, 1 मिनट बात करते ही तोसी। का हाल चाल बा? हाल चाल पूछे जिन, पहले चला हमारे घरे फैसला करावा तो। अरे कवन ये आफत आई भाई, तोरे घरे का होई है? गंभीर, बहुत गंभीर मैटर बाटे, तुरंत चला, पूछा जिन, वही बताओ घरे। अरे इतना कवन गंभीर आई ये बा? बात ऐसे ना चला है। आवत है, चला। बात ऐसे ना जानता है। हाँ। हमार मेहरारू हमरे भैया के साथे रहे चाहत बा। का कहा? हमरे भैया के साथे रहे चाहत बा हमार मेहरारू है। तू कहाँ रहा है इतना दिन ले? अरे हम तो परदेस है, हम देखत है का हुए होत बा, रासलीला मचत बा। तू चला ही लागे, पहले फैसला करा तब बतावत ही हम। ओ, जब परदेस रहा छोड़ा, छोड़ा, तुरंत चला पहले। ये बाद में बताओ, चला, आवा। चला तब, चला। चला, चला। या प्रधान जी, देखा, देखा। ई तोहार मेहरारू है? यही है, यही है। अरे राजू, ई तो बात सही है, ई तोहार भाई है? यही सारा है। ओहो, सही सही बतावा, देवर संगे रहबू, भतारे संगे रहबू? देखा प्रधान जी, हम अपने देवर के साथ रहब। देखा प्रधान जी, ई कितना हरामजादी बाटई। जवान संभार के बोला, ऐसे ना बोले के चाही। देखा दुलहिन, ई सब बहुत गंदी बात है, ई सब ना करे के चाही। प्रधान जी, मन कहत इनका दोनों मिले के मुड़वा काट देई हम। अरे नाही राजू, काहे काट देबा ऐसे? बचवा, ई बता, तू कहाँ रहा इतना दिन? अरे प्रधान जी, हम रहे परदेस, इन्हें दोनों मिले यहीं रहे ना। अरे जब तू परदेस रहा तब तो काम गड़बड़ाई हो जाए। अरे अब का करी, अगर कमाउब ना तो का खइहैं, न मर जइहैं। अच्छा ई बतावा, तू अपने मेहरारू बिना कुछ अच्छा काम करे हा? अरे प्रधान जी, का वो अच्छा करबे, अच्छा तो बहुत कुछ करते ही। अब परदेस है, हम कुल जौन काम करते रहे, हमार भाइयो करत रहा। ओहो, जे सेवा करे वही मेवा पाए। बतावा प्रधान जी, जब ई बाहरे रहिहैं तो हम का करब? अगर हम बाहरे न रहबे तो मर जाबू खाए बरे। तो बीच में आवे के नाई? तो आउब तो। 6-6 साल ई बाहरे रहत है। पैसे कुल कमा ले तभी तो आउब। अरे भैया, अब जैसे तू बाहरे बाटा, तू मजा मरबई करे ना। अरे प्रधान जी, ये बतावा, ये बात अच्छी है? अच्छी तो ना होई। तब तू ही बतावा, फैसला करा। अच्छा, ये बताओ बचवा, जब से बियाह भा, तू अपने मेहरारू काव खियाया, काव पहिनाया? अरे प्रधान जी, 1 साल से हम बाहरे ही, अब जौन पैसे भेजित है, हमार भाइयो को लइया तो लइया आवत है, खियावत पियावत है, काव खियावत, काव ना, अब यही जाना है। जब भइवा खियावत पियावत है, तो एकर मतलब आई, तब तोहार मेहरारू समझत है, कुल मेहनत यही करत बा। अभी बहुत हरामजादी बा, एके का समझाई हम? का समझाउबा? देख ला प्रधान, यही आई। अब बतावा, ई हमरे आँखी के सामने धूर झोंकत आत गया। देखा प्रधान जी, इनकर मन इतना लपकत बाटई, तोरे सामने ई सब होत बाटई। अरे लपके न भाई, जब तनी निक बटबई कीन त लपके थइये। ये बताओ, तू कितना सेवा करे आ, जौन तोका लगता न आइन उ? अरे प्रधान जी, हम बताए, परदेस हम बाटी 1 साल से, कितना हम सेवा करी, सेवा कुल हमार भइवा करत होए। भइवा करत तबे तो मजा मारता ही बाटे। एका कहत ही तो हमरे साथ है, आओ जात मोहन टांग के यहाँ। एक काम कर, न नहीं संगे रह, न तो नहीं संगे रह, यहीं रह, यहीं खड़ी रह। बस पहले फैसला कर दे, तब जेकर मन कहे तेकरे संगे जाओ तू। प्रधान जी, बहुत गंदी बात बा। कवन गंदी बात बा राजू? ई एक दाईं इनकरे साथे रहे, एक दाईं तोरे साथे रहे, हम का ठेहुन धरा? ए प्रधान, तू बहुत खराब करता है। काउ खराब करता ही? काउ खराब ना है तो तू कहाँ ओरिये जाता है, तू इधर आवा ना। अरे यार, उधर उधर बात ना है, दोनों भाई झगड़ा करता है, समझौता करता ही। प्रधान जी, तू खाली फैसला करा, ये हमारे साथे रहे कि हमारे भाई के साथे रहे, बस। केकरे संगे रहबू तू? देवरे के संगे रहबू, भतारे के संगे रहबू? पगला गए हो का? पगला गए हो का? सही कहा। हम परदेस का जो लगे, तू यहीं रास रली मचाए हो। अब जब ओकर मनई देवरे के संगे रहे, त का करी अब हम? देखा, हमरे सामने, एरी आवा, पहले एरी आवा, यहीं आवा। कहे जब ले फैसला ना हो जाए, तब ले यार बाहर जिन जा, तू हमरे संगे रहा। तू ई बतावा, कमाए कमाए तुका कुल हम पैसे देत हई, तू का करता हू पैसे? हम्मे कहाँ देत हैं? तब गाँव वाले देत हई? दे जात हऊ, हमें सामान ले आ दे, तू हमें कुछ नहीं ले आ दे। हमें नहीं पता। पैसो, सुना, पैसो तो मैं कमाई थी कुल। तब तू कुछ ले आ देता ना। तार अकाउंट ना खुलवाए, एक अकाउंट खुलवाई, एक में भेजी थे, तो ई सामान लेके आओ, तो जानता हूँ यही लेके आओ। हाँ। ए, सुनो, एरी आवा। इन्हन दोनों मिले लड़त हैं, तू हमरे संगे चला। समझी? बहुत निक हइयो वही तू, तोका खूब बढ़िया से रखब, चल। ऐश से रखब। ए, का करत हऊ? कुछ ना। हमार पत्तो एकदम कट जाए का, कट जाए का? तू एक दाएं देवर के साथे रहबू रे, एक दाएं प्रधान के साथे रहबू, एक दाएं पूरा गांव के साथे रहबू। काहे बोलता राजू? हम अपने संगे कब कहे रहा है के? तब का होए फुसुक फुसुक करता है? एका समझावत है, समझावत रहे। समझावत है कि जौने भतारे के संगे रहा, अच्छा। देवरे के संगे जिन रहा। अच्छा, तब ठीक बा। बिहान ओकर बियाह गौन हो जाए, तो का ना पूछे, तोहार मन से वही पूछे। ना, ठीक प्रधान, तो यार, समझाओ। गलत है तो नहीं, हम समझाओ। गलत समझे थे, समझाओ हमका। जानू, ठीक कहत है ने? हाँ, सही बात है। अरे, जब ससुर तोहार भइवा को लइ आई देत बा, तब ओमे का कहा था कि ओकर नाम थोबई करे? प्रधान जी, तुम एकदम बेवकूफ है यार। हमका लागत तोरे नियत में खोट बाटे, तोरे नियत में खोट बाटे। का खोट बा? देखत है टुकुर टुकुर हमें मेरे को लगता है एकदम चपका है वहीं। कहा करी ना लखी, जब इतना निक बटबे किन तू ससुर परदेस आए, अभी सम्हारत बा, एकर गलती ना आए, तोहरे दुइ जने गलती बा। ई सार जौन बात है, ई जौन बात। प्रधान जी, तू काम करे, फैसला करके कहीं दिखावा पहले। अरे फैसला करत ही, इहे हम समझावत ही, ई दोनों जने लड़ाई के, जानता है? ये दोनों जने लड़ाई के, अब बड़कवा बा जीत जाबे करे, दो चार हाथ मारे, ई अलगे हो जाए। ए प्रधान, हम्मे से तू ना बतावता, तू इन दुइ जने फुसुर फुसुर करता। प्रधान जी, तू आई या फैसला करे कि यहीं आई या लड़ाई पेले? यार, किस लड़ाई पेले आई? लड़ाई पेले नहीं आई है, दोनों जने समझावे आई है। इतनी बढ़िया मेहरारू कैसे तो खियावत पियावत एकदम मारे आ दुबराई गई। और कौनो प्रधान ऐसे ऐसे बैठा हुई है, थोड़ी ना एकदम। अरे, हम का आजकल मेहरारू के जमाना बा, मतलब हमका बातचीत करे रही तबे कॉलोनी इनका नाम भरवाओ। कुल हमार भाई गलती बा। ई सरवा घरे बाटे, एकर ना ध्यान रख पावत बाटे, उल्टा सीधा अपनी करत बा। अरे कैसे ध्यान रख के खियावत पहिनावत हम ही नहीं, तू कुछ परदेस आ। प्रधान जी, ई का करता? अरे का करता यार, एकरे हकीम कितना पड़ी रहा। अब आए एंकर से एक मुड़ी एक चलतन, तहार मुड़ी हम काटब। तो काम करे, फैसला करे, तू आई यहाँ काम क्या करे? अरे यार, फैसला ही तो करत ही हम ही जान, दोनों जने लड़ाई झगड़ा मचाए यहाँ। कुल जर यही है, पगलाए के भी। पगलाए नहीं वो, पगलाए थइये जब तू छोड़ के रहबा बहरे पगलाबे करे। अरे करोड़ों लाखों रुपया के कमाए कमाए हम देते ही, ये एकदम देखा सज संवर के खाली नैन मटक्का ही बना मचाए। सब पैसवे से काम ना चले भाई ने, कुल पैसवे से काम चले। हमारे घर रही ने, तो डंडा के रही है, बैठे हा, हे नाई करता, वो नाई करता, बहर नाई कमाई सकता, काऊ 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 करी। घर रहो तो टांडो मचे, बहर रहो तो ये दशा बा, बताओ काऊ करी हम? ए झमेला में जिन रहा, हमारे संगे चला। मैं सारे नहीं चला, कटत मारा था। प्रधान जी, हम देखा था, कब्बे से टुकुर टुकुर अखियां अखियां मिलावता, का मतलब है, तू का हम काली फैसला कराई? ई पहले पूछ ला, हमारे साथे रहे कि अपने देवरा साथे रहे? तू ई बतावा हो, अपने भतारे के संगे रहबू, देवर के संगे रहबू? ना हम इनके साथे रहब, ना हम इनके साथे रहब, हम प्रधान के साथे रहब। अरे, तू पगलाई गई का एकदम, तू पगलाई गई? पगला नहीं, पगलाई। तो ओका तो हम तो बाद में मुड़िया हम सही सही काट देबे, हम रेत देबे। अब दोनों जने जा, हम जात ही। तू तो बड़ी नीक लागत हो। प्रधान जी, अब तू मार खाबा। कौन सा हमका मारे? हमारा। अरे हमार इतनी चली चलाई, तू ससुर का उम्र बा। चाहो चली चलाई होए, चाहो भली भलाई होए, अब तू मार खाबा। अरे हमार इतना बनी बनाई बा। का तू बनाए हा? अरे ना इतना बनाई बनाई, तोका सब खड़े खड़े खरीद लई हैं। ओहो, बहुत बनाए हा। ई झंझट छोड़ा, अब हमें लेके चला। आवा चली हम तू। तू पगला गई हो, अब तू मार खाबू। काहे मार खाबै? अब भाई तारा हम जिभिये काटत होई। चला आवा चली, भाग चली। ए प्रधान, कहाँ भागत आप? तू मार खाबा। ए भैया, लठिया लइ जा, तो एक ही गाड़ी लइ जा, लइ जा। अरे यार, के इतना दम बा हमका मारे? हम मारा। प्रधान जी, तार बेद निचकान बा। अरे बेद निचकान मत, मेहरारू बढ़िया पाए नहीं यही। मेहरारू बढ़िया पाए यार, तू अब मारो खाबा। चला आवा चली, भाग चली। कहाँ? अब तू मार खाबा, हम बता देता एक बार और। यार, इतना बनी बनाई के हमका मारे। प्रधान जी, तू गोली केन मारबा, हम डंडा केन मारब, मार भगा दे। प्रधान जी, तू ई बरे प्रधान बना है। तो का हो भैया? प्रधान ऐसे रहा था, तू फैसला करे आई है, तू का करे आई है, तू झगड़ा लड़ावे आई है। झगड़ा लड़ावे आई यही नाते, जब दोनों जने कटत मारत आए, का बेचारी नीक देख हमारे लिए आ जाता ही। ऐसे कौन प्रधान के हैं? अरे, कोई कहे तो ना, हम जानते भी खाए भी मरी जात बा। तो का घर के फैसला करे के चाही, तू घर तोड़ता है। हाँ। अरे, घर तोड़ा तही। चल, आओ, भाई, चलिए। कौन हाथ मारा ना, जोड़िया को गिर जाऊ। पगला गए हो तू। अरे राजू, तू सब तो न जाए देता है, न तू कुछ करता ही है, का बताई हम। डंडा ले जाओ तुम, डंडा ले जाओ। बलम कैला।